हेलो, हाँ भैया, का हाल बा? ठीक बा भैया हमारा। ए भैया। हाँ। लकड़िया के मालिक तू ही हा? अरे भैया, और का? यार, ये हम खरीदवइये रहे। अरे राव, खरीद ले भैया, खरीद ले। हमरे घर यार भाई साहब तेरही परी रही। हाँ, हाँ। और गैसे पे खाना अबकी बनवइये ना है, ओमा टेस्ट ना आई आवत। और लकड़ी के खाना में टेस्ट बहुत बढ़िया आवत है यार। तू बताओ कितना लेबा एकर? एकर भैया तू दे दिया 3500 रुपये। देखा भाई साहब, न तोहार न हमार। हाँ। 3000 रुपये ला भैया। हाँ। अब यही लागे छोड़ा। हाँ। हम लदाई उठाई ले जाई घरे। हाँ। बात खत्म। सही कि नहीं? ठीक भैया, ठीक बा। ला, 3000 ला। ठीक भैया। ना? ठीक। हम जाते रहती, हमरे घरा फोन आए रहा, काम रहा है। ठीक, ठीक। हाँ, जाते हैं। हेलो, कहत रहे हो गड़िया भेजा पिकअपवा और जौन बाटे टेंगारा भेज दू। ए लकड़ी खरीदे है, ये लेके चलब घरा। ए भैया। का भैया? भैया हमार ये लकड़ी लदवा दे, हमार गाड़ी आवत घरे से, ले जाब घरे। कैसे पूछे? ए भैया खरीदे है 3000 रुपये के। कौन बेचेस है? यहीं बैठे रहन भैया। भाग गया ससुर, मालिक हम, अब जिन के हाथ में मुड़िया काट ले, गाड़िया भीख मांगे। भाग, भाग, मालिक हम, लकड़ी दूसर को बेचत।